ये जौन दुई भाई है ना, सब जाबे जेल, सब चूतिए, मतलब 420 क्षेत्र में जाबे, धोखेबाज। चुप रहा, ठीक है ना, ठीक है, हम यार, यार, जान चल, ठीक बा। तो जानत बाटे। हाँ। अब चलते गाँव प्रधान ना है अपने। हाँ। चलते उनसे पूछे अब कि मदर कॉलोनी दिए तन कि ना, चलते मांगे उनसे, कि हम प्रधान क ओटो ना दिन बाटी। हाँ। देख हम कॉलोनी देतन कि नहीं, चलते मांगम ना। यार, तू बताए, हमका का पता भाई कि हमरे सब ओटो दे कि ना दे। सही तो तू कहत बाटे। हाँ। ठीक बा। लेकिन एक बात बताई। हाँ। हमें प्रधान ऐसे तैसे कॉलोनी न देंगे। अगर? हमें ओकरे खातिर एक नखड़ा करे के पड़े। हाँ। झूठे बने के पड़े हमें विकलांग। ठीक है, झूठे में विकलांग बने के पड़े। हाँ। जब विकलांग बन जाब, जब प्रधान लगे मांगब, ठीक बा, तब न दिए करें तो एप्लीकेशन डाल देब, उनको दो एक एप्लीकेशन डाल देब, योगी के लगे पहुँच जाए, बड़े आराम से कॉलोनी दिए, कैसे ना दिए? हाँ, ना पोरा जिन करे, चलो डायरेक्ट प्रधान के। ठीक बा, तू जा ना, तब ले हम कुछ देर प्रैक्टिस कर ली विकलांग वाला। हाँ। यानी हम विकलांग बन जाए ना और प्रधान लगे पहुँचे, झूठे कॉलोनी मांग ले। आयो रे माँ। तू जा, ठीक बा? नो, ऐसा नहीं चलेगा। यस, यस, सही पर यस। हाँ, ऐसे परफेक्ट बा, जना प्रधान ना जान पावे। चला, ठीक बा। लागत है प्रधान बैठे हैं ना, प्रधाने बैठे हैं, चला मिल जाई। के यहाँ यार, ई भैया मिले आवत बा। आवा जे लगा, आवा जे मिले। नमस्ते प्रधान साहब। नमस्ते, नमस्ते। प्रधान, तोसे एक ही काम रहन। का नाम रहा? अरे सुन, तोसे एक ही काम रहन। का काम रहा? हाँ। उतरा यार, हमारे खड़ी पर उतरा पहले। तू बैठे है हमारे खड़ी, उतरा। उतर बे। चल। प्रधान तो का करी, तो खटिया पे कुर्सी न देबा बैठे भी तू, दोबारा प्रधानी न लड़बा। ना, दोबारा प्रधानी न लड़ब, जौन पैसे चूसे के वही प्रधान कुल चूस लेबा। वोट एक वोट मांगत समय सब देखे 5-5 हजार रुपये लेने के वोटे के, समझते हैं? एक कुल चूसब, सब कुछ चूसब करे, जो रोज में डाल। निपोरा जिन करा, पहले जौन कमावे खातिर रहे रहे, ओका सुना। हाँ, बतावा। जौन संगठक माई है ना, रस्ता में गोरू बांधे। संगठक माई? हाँ, आगे में दिक्कत होत बाटे। यार, हेमेन कौन बड़ी बात है? तू 2-4 दिन भोरहिन जाके जितना गोरू हन, सबको दूध गार के अपने घरे ले जा कर। तो ऐसे 4-5 दिन लगे नियम से करबे, कौनो राखी नहीं कल कल आई। यार, तू समझौता करवा के चाहता कि झगड़ा करवा के चाहता, हाँ? और ये जैसे प्रधान रहेंगे ना, हमारी जिंदगी नाश कर देंगे। यार, बहुत हरामी प्रधान बा, हमार जिंदगी नाश कर दे। छी विक्रम बैठा बा, चला ओका झूठा बेचता। का हो, तो समस्या के समाधान मिला कि नहीं? बहुत अच्छी तरीके से समाधान मिला बा, जा तोहरो कॉलोनी के समाधान बहुत अच्छे तरीके से मिल जाए। तो ठीक बा, मिल गया बा ना? हाँ। तो हम जात बाटी यार, अच्छा प्रधान बाटन ना, बहुत मस्त प्रधान है। सुने रहे उनका हम नाम, जाते हम। अरे यार, हम तो भुलाए नहीं गए, हमें विकलांग बन के जाए के ना, प्रधान में कॉलोनी देबे नहीं करे ना। चली यार, झूठे विकलांग प्रधानो हाव बैठे बा, झूठे मिल ली ना भाई कहे। चली यार, गोड़ पियाले आए झूठा इनके। लागत बा प्रधान हाव बैठे बाटन, थोड़ा नखरा और बनाई ली ने। तो चली, थोड़ा नमस्ते कर ले प्रधान। नमस्ते प्रधान। नमस्ते, हियाँ आवा। प्रधान, हम विकलांग है, हमार कॉलोनी दे दिया। अच्छा, कॉलोनी ले, तू है विकलांग है हमरे गाँव में, जौन बिना नेवता के हर जगह रिश्तेदार में गाँव गाँव पहुँचे रहते, न मान न सम्मान। हाँ, बताया। ना है, तू है क्या है? कॉलोनी लेबे? हमरे नाम जौन दो दो एप्लीकेशन डाले हैं, तो ही नहीं है ना? हाँ, का कह ले, दुई भाई मिल कर रहे, का कह लेबे? दुई भाई मिलकर कर रहे हैं। हाँ, का कह लेबे? कॉलोनी के चक्कर जो है, विकलांग बन। तो भाई सही बोले, ठीक बा? तो ही नहीं है ना, हमरा खिलाफ एप्लीकेशन बार बार डालते हैं ना, ये बहुत गलत करते हैं बच्चा, समझा? तहार सर्टिफिकेट हम चेक कराए दे, 2010 में तहार 45% रहा, 8 हजार रुपये तो 55% कराए ले यार। करवाए है। तो विकलांग कॉलोनी के चक्कर में जौन डेढ़ गोड़ो बन बन आई है, अब बहुत अच्छा ना कर दे, समझा? तुम जितना अच्छा है, ये निकल ले, समझा? अपन हरी पेट सूखी नेनुआ जौन बाटे, डेढ़ गोड़वा बन का आई, अब की मारब एक गोड़ चला जाए, एक गोड़े जाए, एक गोड़ डंडा लगा दिया। सही बोले प्रधान, सही रहा इज्जत से। नाम दुई भाई मिलना, एस एस डाले एप्लीकेशन, जावे योगी लग जाना कि ताहे पूरी प्रधानी जिंदगी न लड़ पाओगे। तहार पूरा परिवार 420 क्षेत्र में पूरा जेल जाए, जौन तहार फर्जी निकला बा। तू जावे, पूरा परिवार जावे, जौन दुई भाई है ना, सब जावे जेल, सब चूतिए, मतलब 420 क्षेत्र में जावे, धोखेबाज। चुप रहा, ठीक है ना, ठीक है, हम जात। हरी पेड़ सूखी नेनुआ। सभी गांव के प्रधानों से निवेदन है कि ऐसे हरी पेड़ के सूखी नेनुआ से यानी कि विकलांगों से रहे सावधान।